अबहीं हम कलिहाँ पियरकौ दीदी के ब्यूटी पार्लर गए रहन बहिनी। अब पियरकौ दीदी के ब्यूटी पार्लरवा पे आपन मेकअप सेकअप बढ़िया से करवाए के आयन है बहिनी। और ई चूल्हा फूंकत फूंकत हमार सब मेकअप वेकअप यही धुआं में उड़ि गा। और ई चूल्हा बरे के नामे नहीं देत बाटे। जब बियाहे के देख देखौल होत रहा तो बनवरियो इनका हैया धइले फोनवा पे खूब मीठ मीठ बतियाए। और हमसे कहे, "हम तोका रानी बनाए के राखब, रानी। और हम सब शहर तुम्हें दिखाउब, पूरी दुनिया घुमाउब।" और बियाह कइके हमसे चूल्हा फुकवावत हैं, चूल्हा। और हमरे बाप से कहिन, "हम 20 बीघा के काश्तकार है, 20। अब 15 लाख दहेज दिए, तब्बे बियाह करब, नाही तो नाय।" बतावा हो, जे 20 बीघा के काश्तकार रहत है, ओकरे चूल्हा पे खाना बनत है, चूल्हा पे। अपना तो सुबेरहिन सुबेरहिन निकर लेइहैं झाड़ पोंछ के बढ़िया से, और नाही तो हमरहिन से चूल्हा फुकवाई थी। जब नई नई रहन, तो बनवारी 8 बजे के पहले घरे में से ना निकरत रहे। और आज काल तो एकदम सुबेरहिन सुबेरहिन झाड़ पोंछ लेइहैं, तैयार होके निकल गई हैं। नाही तो दादा, बनवरिया कहूँ टाँका फिट करत होए, तब तो हम तो चूल्हवे फूंकत रहि जावे। आवे दिया आज इनका, हम इनके खबर आज तनी ठिकाने से देत ही। बड़की अम्मा हो, ए बड़की अम्मा। का हो रे कलुआ, काहे गुहार लगाए है? बड़की अम्मा हो, ए बड़की अम्मा, हमरे बड़ी जोर से भूख लागी बाटे, दलिया भतवा दे तो हम खाए लेत। उछिन्नी गाड़ू, जब देखा तुहें तोहरे भूखिन लाग रहत, तोहरे आँतिन में आग लाग रहत है। आवा, आवा, इहे गरम करछुलिया तोहरे मुँह में डार देई और तोहार भूखिया हरदम की ताईं मिट जाए। और जब देखा तोहरे हरदम भूखिन लाग रहत, तोहार आँती कटतिन रहत है, हरदम तुहें खाइन खाए परी रहत है। बड़की अम्मा हो, हमरे बहुत जोर से भूख लागी बा। हाँ, भूखिया के मारा हमरे पेटवा में चूहा एक एक बित्ता ऊपर कूदत है। अरे हमहू के लागत दादा, कलुआ बहुत जोर से भुखान बाटे। जरे जाए बहिनी, अभी दलियो ना चुरी बा, एका कच्चा पक्का दे दी, खाए लिया। कल्लू बेटवा, पहले एक काम तो करा। का बड़की अम्मा? ई जौन बा बेटिनियन के ना रोब गाउब लगाए है, एका तू पहले बंद करा। अरे तू मरद हो, मरद। अब मरद की नाईं रहे सीखो। और जब देखा तब तू बेटिनियन की नाईं रोवे गावे लागत है। ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा, अब हम ना रोब। जैसने बड़के बप्पा रहत है, वैसने अब हमहू रहब। हमका त लागत दादा, इहो अपने बपवा की नाहित मेहर बसानी करिया है। कल्लू बेटवा हो, ए कल्लू बेटवा। का हुए बड़की अम्मा? आई चला जाता तू खेतवा कोरिया और ऐसे देख होता तोहरे बड़का बप्पा खेतवा में का करत है। और सुबेरहिन के निकरा हुए जवन अबे तक लौट के ना आए। ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा, हम जाइत हन। वही पुजारी के दुकनिया के रहिया कहीं जाया और इसे दुकनिया पर से बिस्कुट ले लिहा, खाए के पानी वानी पी लिहा, जबलिक लौटबा तबलिक दलिया उलिया चुरिए, तो आवत में खनवा देई हम। ठीक बा अम्मा, ठीक बा। देखत है भैया, हमार कलुआ बेटौना केतना सपूत बा। ओकरे इतनी जोर से भूख लाग रही, तबो यक्के आखर खेत के पठिन दौरा दौरा चला गवा। इहे जान लिया बहिनी, झिनकू के बापा के पीछे हम एकदम पक्का जासूस लगाए दे, एकदम पक्का। और जब कलुआ आए, पल पल के खबर और आँखों देखा हाल पूरा हमसे बताए, तब हम बताए थे झिनकू के बापा के। ए झिनकू के माई, झिनकू के माई, सुनत हई हो? का हुए झिनकू बप्पा, का हुए? बतावत मैं कनिया लेके घुमाई कि तोहार गोड़ दबाई? अरे दादा, ये तो बिना आगी पानी के जरियात हईन मोटकौ। का हो भैया, बतावा तोहिन सब जने, हम इनका कौन ऐसा बात कह दिहन जौन ये जरी गईन एकदम से हमरे ऊपर चढ़ लिहिन? मने वहरिया मुँह कइके का तू बरबरात है? हमरे वरिया मुँह कइके बतिया तो हम बताई तोहार। वहरिया मुँह कइके हम कुछो नाही बरबरात रहन मोटकौ। हमरे कहे के मतलब तू ठीक ठाक यहाँ कि ना यहाँ? ठीक ठाक से रखबा और ठीक ठाक से रहे देबा, तब तो ठीक ठाक रहब कि वैसने ठीक ठाक रहब। कहो भैया लोग, तोरे से अपने कहूँ खेतवा वाली बतिया मोटकी से बताए इतना दे हा, जवन एक पारा इतना गरम होइगा बाटे और हर बतिया पे कूद के चढ़ लियत बिया। कहूँ खेतवा वाली बतिया ये मोटकी से तोरे सब बताए इतना दे हा भैया लोग। उ तो अब अगवा पता ही लागे, लेकिन भैया यस केहू घर में आग नाय लगावे के चाही, केहू के बनत घर बिगाड़े के नाय चाही। अरे तू वहरिया मुँह कइके कैसे बतियात है? हम वहरिया मुँह कइके केहू से बतियात नाही हन। हमरे तो एक्को समझे में ना आवत बा तोहार मैटरवे, तू जवन इतना गरमान यहाँ। अबही तो हम इनका कुछ नाही कहबे। कलुआ का लौट के आवे दिया तनी, तब हम इनके खबर ले आई थी जम के। जवन सुबेरहिन सुबेरहिन क्रीम पाउडर लगा के निकल गई हैं और लौटी हैं 10-11 बजे, तब हम इनके बताई थी। आज हमें झिनकू के बप्पा तो कुछ ज्यादा मोहात है कि खाली नाटक करत है, ई सब ज्यादा नाय होत बा का? हमका तो लागत दाल में काला बा, दाल में काला ना, हमका तो जना पूरी दलिये काली बाटे। आई तू जवन इतना प्रेम से बोलत है, हमरे मन में शंका पैदा करत बाटे। भैया लोग, मोटकऊ से प्रेम से बोली तो बुरा और ना बोली तो कुछ और समझ लिया थिन ये तो। जैसने खेतवा जोतत के बैलवन के पिछवा से डंडा करे रहत है, वैसे मोटकनों के चाही, तब ये ठीक ठाक से रहिहैं। अब वहिरिया मुँह कइके कैसे बतियात है, हमरे ओरिया मुँह कइके बतिया। हम ओहिरिया मुँह कइके केहू से बतियात नाही हन। हम इहे कहत हन कि देखा मोटकऊ हमार केतना ख्याल रखत हिन और हमार केतना देखभाल करत हिन। अब तू हमरे मस्का ना लगावा, जे मस्का हमरे लगावत हमार देह जरि जात है। देखत यहाँ बहिनी लोगन, झिनकू के बाप पाके कैसन हमरे मस्का लगावत है। ऐ तू हमरे मस्का जिनी लगावा तू अब। अरे खाना वाना कुछ बनाया है कि ना? कहीं खड़ी होके परपंचे करबू? हमरे बहुत जोर से भूख लागे, कुछ देबू खाए वाए का कि नाही? खाना वाना में आग लागे जरे जाए। भात रोटी बनाए देहे है और दलिया वही चूल्हा पे 4 घंटा से पाकत बाटे। 4 ही घंटा से दाल पाकत बाटे, बीरबल के खिचड़ी त ना होई गए बा? चाहे तो दाल समझो और चाहे बीरबल के खिचड़ी, और आज से हम खाना वाना नाही बनौबे। आई ऊ काहे तू खाना वाना बनैबू हो? हम चूल्हा पे खाना नाही बनाए पाउब। आ जब तू गैस सिलेंडर भराए के ले अउबू, तो हम तुमका खाना बनाए बनाए देब। अबही तो मोटकऊ हमरे पैसवे नाही बाटे, 2-4 दिन चूल्हवे पे खाना बनाए लेती हो। हम चूल्हा पे एक दिन खाना न बनाए। देखत हया हमार सकल, ई चूल्हा फूंकत फूंकत हमार मेकअप सेकअप सब यही धुआं में उड़ गवा। अबही हम कलिहे 500 रुपया दे के पियरको दीदी हियां से करवा के आए हैं मेकअप। जवन हमरे बापा से 15 लाख दहेजवा लेहे रहा, वो पैसवा काव किहा? जवन पैसवा हमरे बुढ़ऊ दहेजवा में देहे रहे, उ तो सब पैसवा बियाहवे में सब लियन दियन बाकी रहा, सब वही में खर्च होई गवा। हम चूल्हा पे खाना ना बनाउब तो ना बनाउब, तू जानो तोहार काम जाने। तो का सब भूखे रहिहैं का? उ सब हम कुछ नहीं जानित। मोटका यस नाही मनिहैं, ले लिए कुछ तब्बे सही नहीं। अबही आए तोहार अकिल ठिकाने? वैसे हम तोहार चिरौरी करत हन, चिरौरी। और तुहें जतने समझाइत हन, तू उतने खोपड़ी पे चढ़े जाती है, खोपड़ी पे। अरे हमार माई, अरे हमार माई, ई झिनकुआ के बपवा मारिस, हमार गलवई लाल कई देहसी। अरे हाली बवाली सबसे ही 100 साल चूल्हा के जाती होती बाटे। औ ना रहे चूल्हा, औ ना होए बवाल। तो आज हम इनका फोरिन के दम लेब। अरे मोटकनी, तैं काहे हमरे माई के खानदानी चूल्हवा फोरी डाए? अब हमार माई तोरे तीन पुश्त तक का न छोड़े, अब तैका भगवान बचावे।